है नाई भैया पहाटू, एक्को रुपया है नाई, परेशान हमें करौ ना। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। आओ बहिनी, आओ, ये दुआर मा बैठी है। हाय रे मोरी मैया, जाओ जीजी, भला टप्पू भैया दुल्हनिया चली जाई कि नाहीं चली जाई? हैं, नहीं का तूसे कहेन चलो दीदी देख के आई, गाँव भरे मेहरारू सब देख के आई, बड़की काकी, छोटकी काकी, तिउराइन, उनके पुरबाहा सब देख के आई, जानियो। का करी दखिनहा, का करी, अब वही वाली हाल है ना कि कही तो कहानी बिकाए। एक्को रुपया ना है, लड़िका हिन हिन करत है, 10 रुपया दे दियो, बर्फ खाई ली, एक भूजी भांग ना है घर मा। जानियो, अब वह ना भगवती माई धरन के खटिया निकरे, वो चौराहा बैठा है, सुबहिया से घरे नाई देखाई परी है। आज आई जाए ना, जवन धत्थे लाठी मारब के उनका हाथ गोड़ बराबर होई जाई। अब देखो जीजी, हुए रुपयवा चाहे ना हुए, लेकिन अब भाई जेकरे यहाँ से नेवतवा आई, बिटिया के रही, चाहे बेटवा के रही, तेकरे यहाँ तो जाही के परी। जानियो, हमरा रुपया नाई रहा, गेहूं बेचे रहन, जानियो। अब गए ना, का बोलत, हम ते चोखई के दमादे के दे के आए हैं 10 रुपया। कहे के नाई चाही दखिनहा, नरेगा में काम करे रहे, जितना रुपया आए, कुल चुप्पई, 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 चुप्पई निकाल कहिया। और पता नाई कान काकी हमार बहिनी, और 250 रुपया में रोज ये मजूरी करत बाटे, लेकिन हम्मे 10 रुपया, 20 रुपया दे हैं। अब का कही, इतना सब्जी लाओ, दाल लाओ, तेल मसाला कुल लाओ, चलाओ। बताओ हम कैसे चलाई, कैसे चलाई खर्चा? ए हमार जीजी, हमरे पयो का करमवे वैसे गोड़े लायक है, जानियो, हमरहू एक जने ऐसे है, हम्मे एक चार आना नाई देते, तोहे तो नाई कमाते तो संतुआ खा, कम से कम दूसरे जगह तो नाई देते। हमरे एक जने कमात है, बूढ़ा के देहा, बुढ़ऊ के देहा, हम्मे 1000 रुपया देहा तो 10 काम गिनाई दे कि जाओ उतने में करो, कवन मेटू काम करी काम, बताओ। लेकिन हमार बहिनी काउ कही, हमार करम फूटि गए, हमार करम फूटि गए। सुड़काहे, सुड़काहे दहिजरू पुतवे ना भगवती माई लइके चली जाए, वहीं हमार बियाह कराइन ना। हमार दादा आए इनके दुआरा, अउ कहिन ओकरे घर नाई है, हम बियाह नाई करब। जानियो अपने बिटिया के, सुड़काहे कहिन लड़िकवा ठीक है, खेत बारी है, खाली घरे तो नाई है, लड़िकवा कमाई अउ बनवाई, अउ लड़िकवा कुछ नाई करत हमार बहिनी, बूझ के धई दीस। आज खेती तक नाई कई मिलत बाटे। जानियो कि खेती कई मिले, खेतियो करे के लिए पैसा चाही। और जब तू कमाता ही नाई हो तो कौन मेर खेती कर लेबो? खेती चाहे 200 बीघा हुए तो का कर लेबो? अरे जीजी, ऐसे तो झूठ बोली के हमरो बियाह भई रहा। जानी हो, बगिया वाला पटियावा कुल देखाए दिन कि हमरा ही हुआ है, और उनके रहबे नाई करा, उ तो रहा नेतराम भैया कहिया। जानियो, और हमरे बुढ़ऊ देखाए दिन कि उ हमार हुआ है। और बियाह हमरे दादा कई दिहिन, झूठ बोल बोल के बियाह कराइन, दूसरे घर देखाए बियाह भई हमार। जानियो, आवाज देखो हम कौन रतन का आंसू रोई थे जीजी, तब एका कुल ना सोचो का करबो। अब बहिनी कहन नाई चाही, पानी बरसा है ना, सारा पानी वही घर में गिरा है, एक्को अरौनी दाई नाई बह के आया है। जाने हो काछत काछत हमार जीव गा है। इनसे कहन राती महिया पानी बरसा लाग, सुनो, इनसे कहन एक काम करो, तू बिस्तरा बटुआ लियो, नाई बिस्तरा भीग जाई। ये मारिया इड़ के बिस्तरा वैसे फैलाई के कथरी ओढ़ लीन, सारी कथरी भीज गए। जानो अब सबेरे उनका नहाई लाग, ओका के धोवाए? तुम्हें धोवे चाही कि नाई धोवे चाही? गए अपना शिव कुमार यहाँ बैठा चाय समोसा काटत है। जानो अब यह बोली डांटी त भतरा काटो लुआ जहाई यारी पड़ोसी महिया, त कहा थी मर्दक बहुत बोला थी, मर्दक बहुत बोला थी, मर्दक बोली ना तो का करी? हम तो कही थे, हे भगवान भगवती माई, जे हम नहीं कहे, केहू का मर्द ऐसे होई जाए। अच्छा हे जीजी, का करबो? आओ चली टप्पू भैया दुल्हनिया देखी आवा जाए। ठीक है, गेहूं बेचे रहन तो वही 50-60 रुपया, तो चलो 11 रुपया ले लियो, तू मुँह देखावा दे दो, 11 रुपया हम ले ली थे। ठीक है, चलो देखी आवा जाए। मम्मी, बर्फवा के दमवा दे दे तब जा वही लागे। देखत हियो बहिनी, देखत हियो, ये ना हो बर्फ खाए के चाही। आई जाओ हमारे जीजी, एक मौना गेहूं दे दो, अपन लेके जाए, बर्फ वर्फ खाए। का करी हमार बहिनी, तोहरे जौन बड़े जने एक जने है मेलहनू, अरे अब का कही हमार बहिनी, उनसे कहेन कि एक बोरा अगुवारी रहा हुआ बहरवा धई दो, अपन लड़के बर्फ वर्फ खइहैं, वही मरी काटू कुल देहरी डाल दीहिन। नाही जीजी, हमरे तो एक बोरा धई देथिन बहरवा, अब अपन लड़के बर्फ वर्फ खाथे महीना खाड़। अच्छा हे भैया पहाटू, ये काम करो ना, जाई थे दुल्हन देखे, अब भाई वहां से खाजा बतासा लेके आई तो दिया तू का, और तू परेशान ना हो, बैठो ही मड़ई में। ठीक है मम्मी, लेकिन अम्मा खातिर लड्डू ले आयो, और खाजा ले आयो, और लाई ले आयो, और टॉफी ले आयो मम्मी। ठीक है भैया, ठीक है, चल ले आए, तू लेटो यहीं। अरे बड़की जिज्जी, आए तो गवा गए, लेकिन लागत है छपियावन के अम्मा हई नाई। अरे दुलहिन, तहार बूढ़ा कहाँ गई? आज कोटा के हो लियो बच्चा, आए रहन देखे, तब वो हइये नाई है, अब का करी? काहे वन्हा आज तक देखे नाई रहू का? अरे जिज्जी, दुलहिनिया बड़ी मजाक की है। अरे बैठो जिज्जी लोग, पानी वानी पियो। अरे बच्चा, तहार जिज्जी नाई हुई, तहार बूढ़ा हुई। बहिनी, हमसे कम उमरिया तहार लागत हौ, तू बूढ़ा हुआ। हाय रे बहिनी दादा, हाय रे मैया, उमरिया तो सही हमार कम है वही, लेकिन अब का करी, झिनकू क बप्पा हमरे बुढ़ान जात है हमरे अगवा। अरे हमार बहिनी, तू तो जियरा हमार एकदम खुश कइ देउ। सोचे रहन 11 रुपया मुँह देखाई दियब, लेकिन नाहीं, अब 151 रुपया मुँह देखाई दियब। अरे जिज्जी, सब कहत है कि गउँवा में सबसे बड़ आदमी जिज्जी नहीं, जैसे वो अपना बड़ आदमी है, तैसे उनके जियरा बड़ आदमी है। ठीक है, जिए का कुछ दिए थी, राम दे जियरा ऐसे खोल के दिए थी। अरे बहिनी, अब तो 500 रुपया से कम तुहैं नाहीं देबै हम। अरे बड़की जिज्जी, ई तू का कहत बाटू? अब जितना तू देबो उतना तो हमरो सबका दिए के पड़ी, उतना हम लाइन नहीं, का करब जीजी, बेइज्जती कराई देबो। भला भनही के जिंदगी में कौनो पहली दुलहिन अइसन मिली है कि जौन हमारी इतना तारीफ करत ही और तुहैं अपन इज्जत बेइज्जत दिखाई पड़त है। हम कही थे कि हम 1100 रुपया से कम नहीं दियब। काव कही जीजी, तोहरे साथे कहूँ जाहू आहू लायक नाई है। हाँ, नहीं के केहू जो तोहार तारीफ करी, तेकरे पीछे तू अपन घर ही लुटाई देबो। अरे भाई, बकरा काटी, बड़ मनई, बड़ मनई होत है जानियो। मने वो बतावत है कि हमारे इतना नाव है, ठीक है, तो हम अपने नाव पर धब्बा लागे दिया। देखा तो भैया, बहिनी, बाबू लोग, बड़ी होशियार दुलहिन है। कहाँ 11 रुपया पौती और बाती के बल पर देखा तो लूट लिहिस 1100 रुपया। बैठा जीजी, ई आप तो बहिन लोग हुए। आई बहिनी, आई लोग हुए, बहिनी सब देवरान जेठान हुए। हाँ जीजी, हाँ रे, अब हमें लाग कि सब बड़ आदमी घर के हुए, चेहरवे से ऐसन लागत है। अरे जीजी, लागत है दुलहिनिया बहुत नीक है, बहुत सूर्यमन है जीजी। चलो अब हमारे तरफ से 151 तो हम दे दिया। लेकिन एक बात है जीजी, जे पिछवा है नी, बरवा चार ठो अगवा झूलत है, बहुत सुन्नरी है, बहुत सुन्नरी। इतना सुन्नर कि अब जान ले जैसे चाँद तारा, ठीक है? और हमें बहुत नीक लागी, इतना सुन्नर मेहरारू तो हम पहली बार अपने जिंदगी में देखेन। आई रे मैया, हमार इतना तारीफ, 501 रुपया हमहू दिहन मुँह देखाई। वही भैया, बहुत 500 रुपया आवत जात है। अरे जीजी, तोहरे दोनों जनी काव फुसुर फुसुर बतुआत ही तब है नहीं से। अच्छा जीजी, ई जे झुमकिया उमकिया माथ पे दिया देवा लगाए ही, ई के हुए? अरे बहिनी, ओ देवरानी हुआ, इनका नाव दखिनहा है। अरे जीजी, आज हम साक्षात दर्शन कैली हन। इनके गाना के तो हम बहुत बड़ी फैन है इनके। इतना बढ़िया गाना गावत ही कि अब काव कही। और इतना सज धज के रहत ही, पहले ओढ़े रहत इतना जेवर, अरे बाप। गटई में सोने का हार, काने में झुमकी, माथे में बेदिया। बहुत मस्त लागत ही। बड़की जीजी, जब तोहरे सब 1100, 500 सब देता हो, तो हमार मना कहत है हमहू दे दी 501 रुपया, काहे से दुलहिनिया बहुत नीक है, बहुत सूर्यमन है हमारी जीजी। सुनो, जब तोहरे पायो 1100 देबो ना, तो हम 2100 दियब, बड़ी हई तो बड़ी रहब, अब बड़े घराना क होई। सुनो तो भैया बहिनी लोग, बड़ी ही तो बड़ी रही है, ढेर दिया है। अरे हम फिर कहियो दूसरे दिन आई के बतुआई लेब, अपन प्रशंसा सुन के राम दे, हम ऐसे राम दे बताई तो एकदम मीठी चली जाई थे। अरे जीजी लोग बैठो, खड़ी ना रहो, नहीं नीक लागत है। पनिया पियो जीजी लोग, पनिया पियो। अरे जीजी, लागत है दुलहिनिया के नैहरवा से बहुत बढ़िया बढ़िया मिठाई आ है। देखो पूरा भर कटोरा रसगुल्ला रे बाप। आओ जीजी, बोतल के पानी, बिसलेरी के पानी दिए है। हाँ बहिनी, हाँ, लागत है कुछ ज्यादा नहीं आ है नैहरवा से। अरे जीजी, दुलहिनिया से कुछ पूछा नहीं गए। अच्छा, ई बताओ दुलहिन, कई तक पढ़े लिखे हयू? अरे जीजी, हम 12वीं में पास हई। अरे मोरी मैया, ई लागत है कौनो बहुत बड़का बड़का पढ़ाई हुआ है। अच्छा दुलहिन, ई बताओ कि खाए के पानी तो बनाई लियत होबो, काहे से अब इतनी बड़ी होई गई हो तो अम्मा पापा जरूर बनाए खवावत रही होबो। हाँ, हम खाना वाना कुल बनाई लीत है। अच्छा दुलहिन, गाना वाना तोहरे आवत है कि नाई आवत है? अरे हमरे बहुत गाना आवत है, एक से बढ़ के एक गाना, जवन कहो तवन सुनाई, हिंदी, इंग्लिश, भोजपुरी, अवधी, जवन बोलो तवन सुनाई। अरे दादा, दुलहिनिया के कुल आवत है। तब दुलहिन कौनो एक ठो सुनावो गानावा। ठीक है, तो कौनो ट्रेंडिंग गाना सुनाई दीत है। ससुरा के लाज ना बा, भसुरा के डर ना बा, दिल बाटे नैहर के यार, सड़िया जब हम पहिनी, सुतै खटी तरसै भतार, सड़िया। ये जीजी, हाय रे मैया, हाय रे दादा, ई कवन गाना गावत है हमार जीजी? अरे जीजी, हमरे सबके हियाँ ई ट्रेंडिंग गाना है। अब नाई तो कहा एक ठो निर्गुण सुनाई देई। अरे बहिनी, जैसे अब हमरे पयाव के बुढ़ऊ है, बूढ़ा हइन, ससुर भसुर सब लोग हइन, तब नाई ठिकात है बच्चा। वहाँ हुआ भक्ति भजन सुनाओ, भक्ति भजन। रघुनंदन हरे, अपने मजनुआ संगे जाबै घरे, रघुनंदन हरे। हाय रे मोरी मैया, तहार भक्ति अउ भजन के गाना अइसन रहा त भवनिया परे जाए मोरी मैया। अउ कहूँ बुढ़ऊ उढ़ऊ जान गए त भला काऊ कहिया बच्चा, अइसन न गाना गाओ। ऐ जाओ जिज्जी, केहू मर्दी मर्दा होते त का करे गावे जाई। अब अपने मेहरारू लोग में त कुल चलत है, कवन हियाँ केहू सुनत है? ये चार जनी तो है यहाँ। हाँ, हाँ, दुलहिन, ई तो ठीक है। अच्छा दुलहिन, अब एक काम करो ना, हम बादी में आइब कहियो फिरू, ठीक? अब रुपया देइत है, लइ लियो और चली अपने अपने घरे। काहे से तार बड़े जने जनती नाई है, साई शिव कुमार के दुकान पकड़े है। हाँ, हाँ, जीजी, उ तो हम रोज देखा करी थे तोहरे सबका।